अरे अम्मा। हाँ, बोला। जात ही बजारे। अच्छा, जात हो बजारे। हाँ। फैशन में है, चूड़ी नथा। अब के चूड़ी पहिनई? कुल हाथे में दाना निकरि आवत है। अरे राम रे, दाना निकलि आवत है, फैशने में रहत। कुछ आनै क होई, बतावा। हाँ, बतावत है ने। बतावा, ले जाओ। फेरम रबड़ी। फेरम लबरी लेहे आऊ। हाँ। और? और का लियाऊ, लाली वाली लेत आऊ, बुढ़ाई दाई लगाऊ, तोहरी किने। जा। तब बुढ़ाई गई हो, फेरन लवली लगबू, हम क्रीम उरीम लगउबई नाई करती। क्रीम उरीम ना लगा, तू करिया हो जात है, घास कटवावत कटवावत चली है, नहीं वो करे बदे। कतौ घास काटे जाब, कतौ उहाँ जाब, खर उपारा एतना दिना, एतना दिना। हला ला बोरो प्लस लगावा। अरे बोरो प्लस, एमा बटबौ की है। बटबौ की है। हाँ। मंगाइल बिटियन से तब। बिटिये से मंगाई लेबै। हाँ, तब उन्हीं सबे से मंगाई लेवा करा। हाँ, जा। हमसे जिन डिमांड करा तब करा। का करे, आऊ पूछे तो साग सब्जी काऊ बने, उ बताऊ, क्रीम ली पाउडर कहत हऊ लेहे आऊ। लाज नाई लागता? अच्छा, जा, ओथा लेत आऊ, कुनरू लेत आऊ, करैला लेत आऊ, परोरा लेत आऊ। हाँ। सब्जी वाले के बोलाइ लियाऊ। हाँ, सब्जी वाला। कहि दे दुअरवा लगाए, माई बीछ ले हमार। हाँ, बोलाए आऊ, बोलाए आऊ। का दे? नोटिया देबू तब ना आए। नोटिया कमाई के आवत हऊ तू, और नोटिया हम देबै। कमाई के आवत हऊ। हाँ। परदेस आउबै, दुइयो दिन ना बीते। कहबू ई लियावा, ऊ लियावा। तब का? आ उहे तोहार एकवा बेटवा आइ जाए ना, रोज बैठा के चपउबू। हाँ, रोज बैठा के चपाई। हमें बिदा तोहार जरा रहत है। जरा रहत है, ऐसे जरा रहे, ऐसे कहा रहे, और जा लेत आऊ, परोरा लेत आऊ, कुनरू लेत आऊ, और करैला लेत आऊ, रची कलौजी बनाऊ आज। आवत होए तो बनाऊ, नहीं तो हमें कह दू, हम बनाई लेबै। हाँ। हमार तो तोहार मन न भाए। नहीं, तोहार बनवा हमारे मन नाई भावत। बड़ी। हाँ। कहत है काऊ आए, पैसा न देही न कुछ, डिमांड करही झउआ भरे का। जा, जा, लेत आवा कुल। और रची मुर्गा लेत आऊ आज। मुर्गा लेहे आई? हाँ, बेफई। लाज नाई लागत, बुढ़ाई दाई तोहे देवथाने जाए चाहे मुर्गा खाबू? खाब न का करब? दुबरान जात है, करिया पितर पख चलत आटई, मुर्गा खइही। एमा खाए की, पितर पखवा में खाए के, नवरात्रवा में नाई खाए के। हाँ। मुर्गा नाई आग लेहे अउबै, बुढ़ाई दाई देवता देवनी जाए चाहे। देवता दानी जात है। सबसे कहा तू खाई त नाई। हाँ। और चोरी चोरी मार देत हू। चोरी चोरी खाबे से। ऐसे ही खाबे, ऐसे जरा तू। देख। जरा। बिटिये हमारा यही बनई, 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 बनई खियइही। ये ना एक दिना कहि देबै ना ते जर जइही, सुलग जइही। बिटियन अइही, उनकर मन रहत है रकम रकम खाए के, हाँ। रोज डिमांड करही, "माई, बनाऊ, बनाऊ।" हाँ, कहि के हमरे बिटियन की नाई होत। नाई होत है। हाँ, जवन जवन अइही इतना इतना चाप के जइही, रोज पकौड़ी छने। हाँ, ऐसे ही छने, ऐसे ही बिटिया। तब भाई बवासीर एक जनी को उभारे बा। के के? तोहरे बिटियवा के। अरे जा तू हरिया, हमार बिटियवा चके चक बा, हमार पकौड़ी खियावत हूँ रोज, मरचा मरचा, तेल मसाला खात हईन, तब बवासीर उभारे भले। हाँ, जा, उभारे बा तो उभारे बा। हमरे बिटिया के बवासीर कभऊ ना उभारे सकत। हम दवाई बताए है, बिटिया हमार कइ लिए। चली है ऊपर। जाई जाई पड़ोसन से केथा बिदे रोवत हूँ, हमार पतोहिया ऐसे ऐसे। तोहार पड़ोसी तोहे केतनउ कहि दे ना, तोहरे कटी अंगुरी पे नून न आवई। पड़ोसिन से ऐसे ही रोब, ऐसे ही कहो, बढ़िया बढ़िया मैं बनाई खियउबू, तबई हम खाबई। खाबई। आवा आग दे देब, जर जाबू। हाँ, आग दे देबू। दिन पे दिन जवान होत जात हईन। जब से हमार बियाह भवा बाई है, नहीं ऐसे ही देखत ही। रचके न गलत हईन, न पिघलत हईन। हाँ, बियाह भा, उधर बहतरी आई गई, बियाह भा। हाँ। हाँ, गवन ले आई। तब से पड़ोसी हईन हमरे, चुचुक के छोइना भई हईन, हाँ, और अपना टनटनाना ही हईन। ऐसे ही बा। चटकवा खात हू त टनटनाबू न। ऐसे ही चटकवा। और तोहसे छोट हईन, लटकी हईन। हाँ, लटकी रह। आज बिहान चाहे जब चली जाए। पड़ोसिन खाए ना जानती, खावे बनौबे ना। तोहरे के नाई बुढ़ाई दाई मुर्गा चापा? हाँ, मुर्गा जिन चापे, दूसर दूसर के खाए। दूसर खाए। जिन खाए मछरी, मुर्गा जिन खाए। उनकर पतोह जवन बने के दई दे, अच्छा, जा लेत आऊ, खांसी आवत हमार। खांसी आवत, जौन मसलवा इतना खाता हूँ। मसलवा खाए। तेलवा मसलवा कम कई दे। ए, तब का? तेलवा मसलवा रोज मुर्गा दूसरे के मांस चापत हूँ तो खांसी न आए। मुर्गा खात है, खाबे ऐसे ही खा। हाँ। हाँ, तब जा, जा लइया खा। हाँ, हमरे खांसी आए, ऐसे ही आए, उ कहे, हम दवाई कई लेबे, लेकिन लेत आऊ, जा। एक दिन बना रहा, आई गयन इनकर दमाद, त कहत हइन, "हमई त देखे उल्टी होत है।" हाँ। केहू आ जाए त एस पाँचर गई ही ना, जैसे खाबई नाई करतीन। और जैसे ही गइन लेकर आहिम जुट गइन। दमादे के सामने खाई त दमाद का कहत? का कहत? का कहत, कहत कि मुर्गा शिकार खात ही। अब तब जिन खावा करा। नाई, चोरी चोरी खाब। चोरी भई, चट्टी बोटी निसार लेबै, जूस अपन खाई लेबै, आड़े बैठ के। आग लग जाए। हाँ। मुर्गा, अब त मुर्गा चपबू, नवरात्र आ जाए त सोचबू कटहर खाई, हाँ, मुर्गा के नाई लागे। हाँ, मुर्गा के ले रसदार खाता हूँ। कुल खाबे जा। इतना खांसत हू, मसलवा अम्मा बंद कइ दे कहत ही। नाही ने बंद करब, जा लेत आवा। मसलवा कहा पीस के धइ दे, उठाए के पी आई। लिबरवा तोहार सड़ जाए। हाँ, सड़ जाए तो हमें बीएचयू जिन लेके जाऊ। जा। खा त मनमानी करा। हाँ, जा। जात ही बजारे तब। जा, बजार। काउ लइ आवे क बा बतावा। हाँ, अब का बताऊ? हला साबुन माजई वाला और चट्ठ बर्तन धरावा, धोवत रहा, हम बजरिया से लौटत ही ना। अच्छा, ला। साबुन देखा, आग ले गई तोहार बर्तन होत है। अब भाई घास काट के चली आवत है, इनका साबुन लेत अरे चट्ठे माजत रहा, आवत ही ना। काहे के माजी? मुर्गा खाबू? हाँ, खाब। त माजत रहा, अम्मा लइके आवत है मुर्गवा ना। जा, अच्छा, लेत आऊ मुर्गवा। मुर्गा खाए के भर देखा। हाँ। कितना बर्तन हुआ, ढेर त नाई बा। नाही, छुट्टा छुट्टी बा खाली। अच्छा, जा, ले चापई के बा त माजी ही बुढ़ना। चापई के बा। रोज आधा किलो मुर्गा आवत तोहरे चक्कर में। हाँ, आवत है। भतार हमार कमाता ही मर जाए, खाए खाए बहाई तू। तब का? तू थोड़ा खात हऊ, मोटानी आवत हऊ। चकरिया सपना मोटानी आवत है, खात है, हाँ। चकरी, चकरी कहि के गलाई त ना आवत हऊ। आवत है, तब। रोज अब बीमार यही। बेरा में। और जवन तू मंगरई टोना मारत हू ना, हाँ, मंगरई। झरावे के पड़े। मंगर नाई हउवे, आज उ हउवे, बुध हउवे, चल उ हउवे, मंगर ले। हमार नाखून पालिश लइके चपोर लेथू कुल। हाँ, ऐसे चपोर ले। चपोर लेबई। ऐसे चपोर ले, नाखून पालिश। द तब पैसवा। हाँ, पैसवा कहाँ से देब? हमरे लगे ना, दे दे बेटवा, 10-20 रुपये। उतने में आई जाए मुर्गा? हाँ, कुल आई जाए। अउ तोहरे लगा जवन था। चोराई के जवन धरे रहत बेटवा, दे रहा है बेटवा, पैसवा दे रहा है नहीं। हाँ, गड्डी के गड्डी। बेटवा के वहाँ फूक देब, जर जइही जवन वैसे मुड़ी हिलावत हन, देहे रहे, देहे रहे। आई फूक दे। फुलाए दे हन माई के अपने नदी गाड़ू। फुकाई दे। ओए त आग लगायन हन। हाँ, आग 100 रुपये देही, 10 दाई निकाल निकाल देब, उनकर 100 रुपये चुकबे न करे। फूक देही, जर जइही। तोहे लेके चूल्ही आँच दे। जैसे तू वैसे ही हो। हाँ, तोहे लेके चूल्ही नदी गाड़ू। बेटवा बिटिया के हमरे फूकई आई है। पैसवा देबू न त हम ना लइया ना लियाऊ, जिन लियाऊ, जा, हम जाब लेके खाए लेबे, बने के लिए आई। जा, जा, हमें खाए के होए त हमें बहुत मिली। कैसन जा जा करे हो? हाँ, जा। जाब न जब जाए के होए हमें। कह के जाऊ। खाए लागी ना तो तरेरा जिन करे। हाँ, तरेरा वैसे ही। अब कह देत ही बात परत, काल तरेरे रहू, इतना जुलाब भा हमें का बताई। अच्छा। जेका तू नगनी आँखे डस ले। कहो भैया, इतना इतना जब खाबू, जब पेटे में अपच हुए, तो जुलाब होबे के। इतना इतना कहिए खाए रहे। नहीं, देखी थे थोड़ा। देखी थे, दुई रोटी खवाता ही नहीं ना। इतना ल भात काल, अउ बोटी मजे का, अउ ओथा रहा रोटी चार पाँच ठे। खाई लीन, हाली, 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 ऐसन खात रहिन कि जना कभऊ आँखे न देखे। जब बुढ़ाई दाई तू 13 रोटी दरर देत हू, त हम खाई लेत, का दिक्कत बा? 13 रोटी हमें खियावत है। मुर्गा चापत हन, पड़ोसन आई हन, बताई देई। जा तू बताई दे पड़ोसन। हाँ, बताई देई मुर्गा खातू। जा तू बताई दे पड़ोसन की, जा। हमें निसार देही पड़ोसी। निसार देही। सबके बताई देही, कतौ उठे बैठे लाए ना रह जाबू। हाँ, जा बताई दे। बुढ़ाई दाई मुर्गा चापत है जौन। बुढ़ाई दाई मुर्गा चापत है, तो जा हम जात है बर्तन माजे। माजा लेके आवत है। हाँ, जल्दी से लेके आओ। माजा। एके डेकचिये दूधवा वाली अम्मा जरी बा। अच्छा। रगड़ दिहू हो। हाँ, उहो रगड़ देब, जा तू लेके। हाँ, हम जात है। हाँ, किते आज मजबई करब, किते आउबू तो रोई रोई मजबई करब। तब का कहत हूँ माजब? जा, जा, जा लेके आओ। माज ने आऊ? हाँ, माज ने आऊ। जा। Yeah.